साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। हाँ, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। या हमार सजनवा, कहाँ रह गया तू? कब आइबा? जल्दी से आ जा, तोहरे बिना हम बहुत बेकरार हैं, बहुत बेकरार हैं सजनवा, आ जा ना जल्दी से। दुलहिन, हे दुलहिन, अरे बैठी जाओ, राह निहारत निहारत थकी जाबो अपने साजन का। हाँ, बा, अइबे करी, आ बैठ जाओ, आराम कइ लिया कुछ देर। ए अम्मा, आरामे तो नाहीं होत है अम्मा हमसे। बस हमार सजनवा जल्दी से आ जाए, वन्ने देख लियाई। काहे बहुत बेताब आई वन्ने देखे कती अम्मा, बहुत बेताब आई। सजनवा, कहाँ आयो तू? जल्दी आओ ना। ए बिटिया, जब से सुनिस ही कि हमार बेटवा आए वाला है, तब से राह निहारत है। आ नहीं के बेचारी सुबह से राह निहारत ही, काम कइ लेत ही, फिर राह निहारत ही, फिर काम कइ लेत ही, फिर राह निहारत ही। बस हम ये चाहित ही दिन ढले से पहिले हमार बेटवा आ जाए, हमार पतोह देख लिए। हाँ, नहीं करे रात भर ही खड़ी होई के अगुआरी। हाँ, जानो कलिए निकरा बा बम्बई से, आवाज तो पहुँची जाए के चाही। हाँ, हाँ, माँ, आजे भैया पहुँच जाइए, तू टेंशन ना लिया। भौजी हमार आजे देखी अपने सैया का, हाँ, बहुत बेताब भई ही बेचारा। बेताब काहे ना रहे, अपन गुरिया गहना जतना अपन चीज बिक्खल धरे रही, कुल अपने मर्दे के पीछे दई दिहिस। ओकरे पढ़ाई लिखाई में, ओकरे बाद में यहाँ तक कि दूध पानी बेच बेच भैंसी के सेवा पानी कइ कइ के ओका जानो पढ़वाइस लिखवाइस, यह लायक बनाइस कि आज हमार बेटवा नौकरी चाकरी पाइ गए। हाँ, तो काहे ना ई मटकी खुश रही हमार पतोहिया। ई बात तो अम्मा माने के परी, भौजी जतना भैया के पीछे मेहनत करी नी ना, दूसर केउ नाई कर पावत। अपन चीज बिक्खल दई दीन, खेत बारी में काम जाए, कटावे उटावे में, ओकरे बने दूधवा पानी बेचे, गैया के भैंसिया का सेवा पानी करे, घी निकाले, उहो कुल बेचे। केतना मेहनत कइ कइ के भैया के पढ़वाई लिखवाई, जानो आज भैया यह लायक बन गई कि उन्हें सरकारी नौकरी लाग गए, सरकारी नौकरी। हाँ बहिनी, बस हम इहे चाहित हमरे पतोहिया जैसे कुल चीज बिक्खो गवाइस ही, अपन जतना खुशी रहा कुल गवाइस ही, जतना सेवा पानी करिस ही, जतना मेहनत करिस ही, कुल निकल आवे। हाँ, अपन चीज बिक्खो हमार बेटवा बनवाए दिया, साथे रहा, अपन हमरे बेटवा पतोह दोनों खुश रहे, और का चाहिए बच्चा? गलत कहित है? हाँ अम्मा, सही है, भौजी के मेहनत के फल तो मिल ही चाही। भैया, देखाई पड़ गए सजनवा हमार। आवत है हुआ है। अम्मा, ए अम्मा, आओ, सजनवा हमार आवत है अम्मा। अम्मा, देखाई गए, देखाई गए अम्मा, करवा हुआ आवत है सजनवा हमार। अम्मा, आओ। हाँ, हाँ, बच्चा, आवत है, आवत है, घर ही आई। कहूँ और नहीं जाई। अब आराम कइले बैठ जा तनी भर, गोड़ पिराए लाग होई तू। अरे नहीं अम्मा, अब का गोड़ पिराई, जो हमार साजन आइ गए। अब हमार इंतजार का बेरी खतम होइ गए। अब हमरा जिंदगी का नया चैप्टर चालू होइ गए, नया जिंदगी का शुरुआत हुई अम्मा। हमरा सबके जिंदगी खूब खुशियाँ रही। हमार पति सरकारी नौकरी वाला होइ गए। अब तो हमरा सबके कौनो दुख कष्ट नाहीं हुई। अब हमरा सब हमेशा खुश रहा जाई, अच्छा अच्छा खावा जाई, अच्छा अच्छा पहिरा जाई, घूमा टहरा जाई। ओकरे बाद में जर जमीन लिया जाई, चीज बिक्खो बनवावा जाई। अम्मा, तू का नया नया साड़ी धोती तोहरो, थोड़ा बहुत हार सार जौन भी कुछ तुम्हें पहिरे के मन होई, तू बताए, तोहरो कत्ती कुल बनवाई दिया जाई। ना अम्मा, हमरे सब खूब अच्छे से हिल मिल के हंसी खुशी से रहा जाई। हाँ, हाँ, बच्चा, और नहीं तो का, हाँ, अच्छे से रहा जाई। आ जाए दो बेटवा के बस। खुशी तो हमरे बहुत बाटे, हमार बेटवा यह लायक होई गए। अबही तो दूरे देखात है, जाई हाली से पनिया दनवा ले, नहीं, नहीं, आरती थलिया ले आई, तब वही लागे खड़ी हुई। तो फिर पानी दाना जौन भी है, जाई हाली से आरती थलवा ले आई। हमार पति सरकारी नौकरी बन के आए हैं, मने पाए के आए हैं, तब अब आरती वारती तो उतारही पड़ी ना। मारे खुशी के हमरे ठिकाना नहीं है जानो। अरे राम हो, अरे दुलहिन सांस ले लिया, सांस। हाँ, मजा ही तो आरती थलिया हम लेके आई था। बस, उ घड़ी आए वाला है, जौन हमार सजना हमरे आँखी के सामने खड़ा रही है। उनके आरती उतारब, टीका लगाए फूल से उनके स्वागत करब। भाई हमार सजनवा, अब उहे सजनवा नाहीं रह गए, सरकारी नौकरी वाला बस सजनवा हो गए। हे, अब गौवा भर मोहल्ला टोला सब हमें कही, "अरे, सरकारी नौकरी वाले के मेहरारू हुआ है, तो काहे ना इतनी बनी ठनी?" अम्मा हो, अब हमहू चीज बिक्खो पहिरब, हमहू बन ठन के रहब ना अम्मा। हाँ, हाँ, रहियो, रहियो। अरे भौजी, आवे दो भैया का। आ गए तोहर भैया का, आवे कहा है? अरे बेटी, तू परेशान ना रहो, तोहरा कती नीक नीक साड़ी, सुंदर सुंदर, ओकरे बाद में जौन जौन हुई तौन तोहू कती हमरा सब लिया जाए। ऐसा नहीं कि अकेले हमरा सब जौन पहिरा वाला जाए तौन अकेले। हाँ बेटी, तू हमरे घर के बिटिया हो, तो तू का सजाए बजाए रहा जाई, जौन खरीदा जाई, जौन तीन ठू खरीदा जाई, आठ ठू अम्मा कती, ठू तुहे कती, ठू अपना कती, ठीक है? अच्छा, ठीक है, ठीक है, पहले भैया का आरती उतारा, तो वही लागे कोनो बात है। सजनवा, आइ गया तू सजनवा, आइ गया। तुहे नाई पता सजनवा कि हम तुहे देख के कितना खुश आई, कितना खुश आई। गोर धरी तो सजनवा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, हटो, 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 हटो। रमेश, ए जी रमेश, ई के हुए? के हुए जौन कहती साजन साजन, हम ना समझ पाइत है। हे मैडम जी, उ का है ना, हम इनका मेहरारू हुए, आ ये हमार साजन हुए साजन, तो हम साजन का साजन नहीं कहब तो और का कहब? हमरा साजन का नौकरी लाग गए, अपने घरे आई गई हमारे साजन। रमेश जी, ये क्या कह रही है? तुम उसके पति हो? पति हो क्या उसके तुम? अरे नाही, हम एकर पति वति नाही हुआ, ई हमरे घर के नौकरानी नु, नौकरानी। नौकरानी? का है ना, हमरे घर के बहुत कलुआ जाइन, बरसों से बर्तन माजत हिन, कपड़ा छाटत हइन, खाना बनावत हइन, तो ऐसे ही ना पे सर पे बैठ गई हैं। और इनका पति भी नहीं है ना, तो इसे हमें अपन पति समझ गई हैं। दिमागी हालत कुछ इनका ठीक नहीं है, इसे हमें अपने पति जानत हइन, बस और कोनो बात नहीं है। रमिया, ये हमार क्यों नहीं हुआ है? अच्छा जी, ऐसा है, मैं समझ सकती हूँ आपके दिल की हालत। आप उनसे बहुत प्यार करती होंगी ना, इसीलिए ऐसा आप बोल रही हैं। ए मैडम जी, हमार दिमागी हालत एकदम ठीक है और यही हमार पति हुआ है, दूसरा क्यों नहीं हुआ है। इनके खातिर हम बहुत मेहनत की है, बहुत परिश्रम किए, जौन आज ये नौकरी पाई नी, एकरे पीछे कहूँ ना कहूँ हमारा हाथ है मैडम जी। हम झूठ नहीं बोली थे, ये हमार पति हुआ मैडम जी, हमार पति। हाँ बिटिया, हमार मटकी पतोहिया बटउआ, दोनों पति पत्नी हुए। भैया, तुहे का होई गए? अपने मेहरारू के नाई पहचानत है तू? नौकरी पौते भौजी भुलाई गया तू? हे सजनवा, अगर तू हमसे मजाक करत हो ना, तो इतना भद्दा तो मजाक ना करो सजनवा। हमार दिल टूट जात बाटे, टूट जात बा हमार दिल को सुन के। हे मैडम जी, तू किया हो? किया हो? आ, इनके दफ्तर में काम करत है का? हाँ? तोरो सरकारी नौकरी लागा है? ओ दिमाग लेस वाली औरत, मेरा कोई दफ्तर उफ्तर में नौकरी वोकरी नहीं लगा है। मैं इनकी बीवी हूँ, बीवी, इसीलिए इनके साथ आई हूँ। बीवी? ई का कहत है रे बेटवा? ई का कहत है तैं? हाँ माँ, हम तुम्हें बतावे के भुलाए गए। और तुम्हें कहत ना रहन कि हम सरप्राइज दिया अम्मा, इहे हुए सरप्राइज। हाँ, ये देखो हम, देखो मेहरारू लेके आए हैं, है ना सुंदर? हाँ, सुंदर तो है ही है, देखो कितनी गजब का है। हमें तो एक नजर में अम्मा पसंद आ गई रही और तुरंत हम इनसे बियाह कर ली हैं जाए के मंदिरे में। हाँ, इन्हें आपन बनाई रही हैं, बहुत सुंदर रही अम्मा, देखो नीक लागत है ना, अच्छी ही ना, बहुत अच्छी ही अम्मा। अरे बाबू, ये तो का कहत है? होश हवास में है कि नहीं है? आ? मने मोटकी पतोहिया तोरे लिए काव नहीं काव किहिस। ई छोकरिया का जाने कितना बलिदानी हमार मोटकी पतोह दीसी तोरे पीछे। और ते का किहे करे लिए? आ? सौतन ले आए ते, सौतन। हे बाबू, सौतन क्या होता है? अरे, ये दूसरा मैटर है, इन सब चीजों में मत पड़ो तुम, ठीक है? अभी मैं इन लोग को थोड़ा डील कर लूँ। ए अम्मा, वही अलिदान बलिदान दिहे, वही हमसे उसे मतलब नाई बाटे। बस मतलब यह है कि ये हमरे लायक नाई रही, पहली बात तो ये सुन लियो। ओकरे बाद में दूसरे नंबर मोट के भैंस जैसा का हम सरकारी नौकरी वाला अन्ना कहूँ लइके जाते तो हुआ हमार बड़ी भारी बेइज्जती। कहते देखो सरकारी नौकरी वाले मेहरारू कितनी मोट के भैंस जैसा है, गदही जैसा। हाँ, अन्ना तो हमें देखे हु लागत रहा, लेकिन हम कैसो निभावत रहन। लेकिन ये जानो कि हम एकदम जेल में रहन, जानो रिश्ता नहीं, जेल में रहन, जेल में। हम जाए के ही नाते अपन पढ़ाई लिखाई पूरा करन, ओकरे बाद में हमें इतनी सुंदर एकदम परी खान मेहरारू मिल गए, वही से हम बियाह कर लिहन। हाँ, तो अगर तोहरे सब चाहत है हम खुश रही तो हमरे जिंदगी में दखल अंदाजी ना करो, बताई देत है। ई नाई जाने वो छिन्नगारू कि आज हम सरकारी नौकरी वाला भई तो केकरे बदौलत भई, केकरे बदौलत भई है? तू रुपया रोकड़वा भेजत रही, अतरा मेहनतिया करत रही दिन रात, उ नाई तोहरे देखान? भैंस मोट है, चाकर है, कुल तोहरे देखात है, लेकिन एकर मेहनतिया तुहे नाई देखान। ऐसा नाई पाए रहे हो पैसवा कौड़िया, पढ़ लिख के आज नौकरिया पाए है। आ, रुपयवा खर्च करी सी बेचारी, अपन त्याग करी सी, बलिदान दी सी, मेहनत करी सी, परिश्रम करी सी, तब आज तू सरकारी नौकरी पायो। भले तू पढ़े लिखे रहो, तोहरे दिमाग रहा पढ़े लिखे के हर एक चीज के, लेकिन ई बिना पैसा के आज के जमाना में कुछ नहीं होए वाला है। और उ पैसा हमारी मोटकी पतोहिया लगाई सी, दूसर क्यों नहीं, ये मोटकी गदहिया, ये भैंसिया लगाई सी, जाने हो? एकर तू खड़ा होई के अपमान करत है यो, अपमान। तब से बेचारी राह ताकत है कि हमार सजनवा अइहे, हमार सजनवा अइहे तो यस, हमार सजनवा अइहे तो वस। और सजनवा आए के ई सिला दियबो, बेटवा हम जानत नाई रहन, तू ही हम अपने कोखी जन्मे रहन, नाई जानत रहन तोहरे औलाद पाई के ना हम धन्य होई जाब। से अच्छा भगवान हमें ऐसन औलादवे ना दिहे होते, निर्वंश रहतन ठीक रहा, लेकिन तोरे से औलाद नाई ठीक, जौन अपने मेहरारू के नाई भा तो उन दुनिया का होई। कम से कम मेहरारू नाहीं तो महतरिया के बारे में तो सोचे के चाही। महतरिया अतनी बेराम रहत बाटी, ओका टेंशन ना दियाई, हाँ? अतनी नीक का हमार पतोह है, अतनी मान सम्मान, स्वाभाविक, सर्वगुण संपन्न, अतनी मेहनती, अतनी अच्छी सीधी सादी हमार पतोह है, और तू ओकर अपमान करत है, एक गोरहरकी का लाई के, बड़ी सुंदर है, बड़ी नीक है, छछुन्नरिया। ए, you just shut up! मैं इतना तो जान रही हूँ बुढ़िया कि तू मुझे छछुन्नरी बोल रही है। हाँ, अइया तुही क बोली था, तुही का, दूसरे केहू नाई बोली था। हाँ, काहे हमारे बेटा जिंदगी में आए रे, काहे आए? अच्छा, यानी कि ये जबरदस्ती तुम्हारे जिंदगी में जानू घुस रही थी, हाँ? तुम्हारी ये लोग जबरदस्ती शादी करा के बांधे थे ना, हम जान रहे हैं। हाँ जानू, बस ऐसा ही कुछ समझो, मैं बहुत परेशान हूँ जानू। जानू, कोई बात नहीं है, तुम टेंशन मत लो। हाँ, मैं तुम्हारे साथ हूँ, मैं कहीं नहीं जाऊंगी तुम्हें छोड़ के। हाँ जानू। हाँ जानू, नहीं जाना मुझे छोड़ के। चलो हम लोग अंदर चलते हैं, चलो। हाँ, हम लोग थक गए हैं आते आते, ये लोग हैं कि परेशान कर रहे हैं, चलो। रुका, छिन्नगाड़ू दहिजरू पूता, रुका, कहाँ जात बाटे? कौन घर? कैसन घर? तोहार बाप बनवाए रहे? और के बनवाए? हमार बाप नहीं बनवाए रहे, तब? हाँ, तो तोहार बाप बनवाए रहे तो चला गइन। अब हमरे नामे बाटे, घर दुआर, खेत बारी, जर जमीन सब हमरे नामे है, जाने हो? तोहरे नामे नाई बाटे। जौन तू ई चाहे जगह अनगेर के लेके आए के हमरे घर में घुसते हो, कहा तो चलो अंदर चलो, कैसे चलबो? तुम्हें हम अपने घर में रहे नाई देबै। हाँ, ऐसे दूसरे कौनो छोकरी के साथ है। हाँ, इतना बेशरम होई गया तू, हम जानत नाई रहन। हाँ, निकलो हमरे घर से, भागो, भागो दोनों जनी, भागो। यहाँ घर में हमरे जगह नाई बाटे तोहरे लोग के, भागो। अम्मा ये घर में नाई रहे दिए तो आखिर कहाँ जइहैं ये लोग? ऐसे दर दर के ठोकर खइहैं। नाई, नाई, हमरे पति का जेकरे में खुशी है वही साथे खुश रहे दिया। हमें वही में खुशी है कि हमारे पति खुश हैं। हमरे होते हुए दर दर के ठोकर खाई हो तो नाई ठीक है। नहीं, हम अपने पति के कहूँ नाई जाए दिया। भले से वह हमें अपन पत्नी नाई मनती, लेकिन हम तो उन्हें अपन पति मानित है, तो उन्हें हम ऐसे दर दर के ठोकर कैसे खाए दिए? नहीं, नहीं, कहूँ नाई जाए दिया उन्हें, कहूँ नाई। अम्मा, ऐसे इन्हें ना जाए देव अम्मा, कहूँ। तोहरे गोड़े गिरित है अम्मा, कहूँ ना जाए देव हमरे सजनवा का। ऐसे ना भगाओ अम्मा, वो कहाँ जाइए, का करिए, कहाँ रहिए अम्मा? ना भगाओ, ना भगाओ हमरे सजनवा का अम्मा, ना भगाओ। का हुआ हमार दुलहिन, हमार बच्चा? आज से तुम्हें दुलहिन नाई, तुम्हें अब अपन बिटिया मानब, बिटिया। बिटिया बनाए के अपने घर में रखब। इसमें जाने में एक बिटिया नाई, हमरे घर में दुई बिटिया हिन, दुई। एका जाए दे दहिजरा पूत, एका जाए देउ, तू हमरे गोड़े ना गिराओ। तू बिल्कुल टेंशन ना लियो कि तू अकेल चुकेल हुआ, हम तोहरे साथ हई। तोहार महतारी तोहार मरते दम तक तोहरे साथ रही। हाँ, जब तक भगवान इस सांस में सांस दिए हैं ना, तब तक तोहार हम जिंदगी भर रक्षा करब। हाँ, तू परेशान ना रहो बिल्कुल भी, बिल्कुल भी ना परेशान रहो। का जाए देउ, जाए देउ दहिजरा पूत का, जाए, धोखेबाज निकल गए, विश्वासघात कई दीस तोहरे साथे। तोहरे मेहनत का ई फल और ई सिला दीस ई। जाए दे का। चलो डार्लिंग। अम्मा कहित बा ना कि एक बार हमार बात मान लियो, मान लियो अम्मा, फिर अब जिंदगी में कुछ नहीं मांगब तोसे। अब बिटिया बन के ही तोहरे घर में रहब, पतोह बन के नहीं रहब अम्मा, लेकिन एक बात हमार मान लियो, सजनवा ना कहूँ पठवो। वह दुख में रहिए तो हम सुख में ना रह पाएब अम्मा, हमार बात मान लियो। वरना ऐसे दर दर के ठोकर खात ना देख सकित है अम्मा, हमार बात मान लियो। अम्मा, उनका घर दुआर हुआ, तोहार बेटवा तू कोखी जन्मे हो अम्मा। पहले अपने बेटवा खो अम्मा, तब हमार हुआ हो अम्मा, हमार बात मान लियो। अम्मा, तू है हमार सौगंध, हमार बात मान लियो, उन्हें न जाए दियो, उन्हें न भगाओ अम्मा, न भगाओ। या का दहिजरा पूत दिया, कुछ नगाड़ा दिया, तोरे कत्ती के भीख मांगती गिड़गिड़ात है, गोड़े गिर के दिया के। ऐसन हुअत ही मेहरारू बहुत खुशनसीब रहो, दलिद्दरऊ जौन अतनी नीक के मेहरारू पाई गयो, लेकिन कदर नाई करेउ। ठीक बाटे, जौन करत हो बहुत अच्छा करत हो, लेकिन अघाबो, अघाबो, अच्छे खूब अघाबो। तोहरे आँखी जौन पट्टी पड़ा है ना, उ खुली। भगवान तुम्हें सबक जरूर सिखाइहैं। हाँ, ऐसन ठोकर खाबो ना, फिर धरत उठावत नाई बनी। और ये मेहररुआ तोहरे कामे आई। दूसरा सब सिर्फ रुपया पावत ही, लेकिन ई प्यार, मोहब्बत, मान सम्मान, इज्जत, ओकरे बाद में पत्नी व्रता के अपन धर्म निभावत ही। दिया सीख कुछ, सीख रे, सीख कुछ नगाड़ा सीख। आज ये लोग के हम घर में नाई रहे देतन, लेकिन हम अपने बिटिया की वजह से मजबूर हो गएन। नाई हम ये लोग के नाई रहे देतन, लेकिन अपन सौगंध दई के ना हमें मजबूर कर दीस। जेकरे साथ इतना विश्वासघात करी, जेका इतना ठेस पहुँचाइस, जेकरे मेहनत का ई फल दीहिस, तेका लिए हमरे गोड़े गिर के रहे के भीख मांगत ही, देख लियो। ऐसन हुआ तो बाटी पतुआ, मजबूर हो गए बेटवा, मजबूर हो गए अपने पतोहू के हाथे, नहीं, नहीं, अपने बिटिया के हाथे। जाओ, रह सकत बाटे एकरे राज में, रह लियो। हाँ, नहीं, हमार बस चलत ना तो तुम्हें हम कही तुम्हार जिंदगी में तोहार शकल ना देखतन जिंदगी में। चलो जी, अंदर चलो। चलिए। बिटिया, टेंशन ना लियो, हम तोरे साथे हई। जानियो, कहा नहीं है, जेकर केहू नहीं तेकर भगवान सहारा। तो बचाओ, हम तोहर साथ जिंदगी भर दिया, तोहरे सर पे आपन हाथ रखे रहा। भगवान जौधी हमें सांस दिहे रहिहैं, और भगवान तो हइये है, हम छीन जाब, भगवान हमें छीन लिए, दुनिया से उठा लिए, तब तो नहीं कह सकिते, तब भगवान तोहर साथ दिहैं। तू टेंशन ना लियो बच्चा, कबो केहू अकेला नहीं रहत है, केहू नहीं तो भगवानवा जरूर साथ रहत है। सही कही अम्मा, जेकर केहू नहीं तेकर भगवान सहारा रहत है, भगवान सहारा। घबराओ ना भौजी, भगवान एक ना एक दिन जरूर भैया का सबक दिहैं, जरूर सीख दिहैं। हाँ, का है ना कि भगवान के दिया है अंधियर नहीं है, तो वह जानो हो, कहा है हो कि चार दिन का चाँदनी, बाकी अंधेरी रात। देखो भैया तोहरे पास अइहैं लौट के भौजी, तोहरे पास। जब ठोकर खइहैं तब उनके पता लागी कि हम कितना गलत किहे हई, और ठोकरवा में जल्दिए खइहैं। देखियो भौजी, सब नाई निभाई लेत है सौ सौ जन्म तक साथ। रुपया पे सिर्फ लोभी है, का रुपया मिली तो लोभ रही, नाई रुपया रही तो नाई लोभी। हम मने शकल से भी पहचाने लीत है। भौजी हो, तू टेंशन ना लियो, भगवान तोहरे साथ हैं। दाल चावल तो चढ़ाई दिए है, बस सब्जी काटे के बाकी है और रोटी पोए के बाकी है। अब का सब्जिया बनाई, समझ में नहीं आवत है। लाओ ना हुआ नंदरानी से पूछ लिए, अम्मा से, जौन खा जौन बनाई देई। फिर सोची थे ना होला सजनवे से पूछ लिए, जौन खाए में बनाई दे, काहे से अरुआ घसुआ चाहे जौन बनाई दे तो वह नहीं खाती। फैंसी खाना, ये रही फैंसी खाना, तो नहीं वह नहीं पूछ के बनाई डारी अपन जौन खाए तौन। ए बच्चा, का बनावत हूँ बैठ के? अम्मा आई गए, बहुत अच्छा करी अम्मा आई गए, हमरे समझ में ना आवत रहा। अब दाल चावल तो धई दिया हन बने का, रोटी पोए बाकी है, सब्जिया अम्मा का बनाई? अब आलू बैगन बनाई दे तो अब सजनवा नहीं खइहैं, और उन्हें गोभिये पसंद है, और आपके अम्मा जौन खाए को जौन बताई दो, नहीं वो दुई मेर का बनवाई दे। अम्मा का कहते हो? ए बच्चा, वो सजनवा का ना चिंता लिए जरूरत नहीं है। सजनवा के चिंता लिए कती उनका जौन नौकी मेहरी लेके आए हैं ना, रड़ुआऊ, गड़ुआऊ, वो अपन देखिया करिया है। हाँ, और खाए चाहे धस जाए, तो जरूरत नहीं बाटे बच्चा। और ई काहे तू चूल्हे किनारे बैठी हो, नहीं जान पाई था। कहाँ बैठी है यू? अम्मा बिना खाना खाए चली का? हाँ? चलो हम नहीं खाब, लेकिन आपके तो नहीं चल पाई ना अम्मा। कौनो बात नहीं अम्मा, आखिर हम नहीं बनाई तो क्या बनाई, क्या बनाई अम्मा? काहे? जौन मेहरिया लेके आए नु नहीं बनाई? हैं? हम अपने घर में रखबो करी और बनाए खाना दियाबो करी। उठो, उठो, तो जरूरत नहीं है बनावे चुनावे का। हाँ, तू ई घर का बिटिया हो, अब से पतुआ हो नहीं हो। जब से वो बियाह के आए, तब से ई घर के तू बिटिया हो, बिटिया काम नहीं करती। पतुआ काम करती, तो पतुआ बन के आई ना, तो सारा घर का काम काज कराए, ना फिर हमारे घर से जाए। हमारे घर में पैठारी ना लगी, कौन अपने घर में रखबो करी, बनाए खवाइबो करी। उठो, उठो, तू वहाँ से उठो। अम्मा, तू का कहत हू, का होइगा तू? ई तो कहत ही भौजी अम्मा, कौनो गलत नहीं कहत ही। हाँ, तू या घर का बिटिया हो, और बिटिया बिटिया अस रहत ही, पतोह अस नहीं। उठो, तू काम करे जरूरत नहीं है। जे आए पतोह बन के ते अपन करी। सुनत हो? अब से हमार बिटिया कौनो काम नहीं करी। हाँ, लइका आए हो जैसे बियाह के, तैसे बनाए खाओ। हाँ, हमरा सबका चिंता ना करे, हमार हम खाई लेबे, लेकिन अगर खाए चाहत हो, घर में रहे चाहत हो, तो बनावे के पड़ी। लेकिन अम्मा, हमार जानू कैसे, कैसे बना पाई है? ऐसा खाए पाई है जैसा बनाई है, वैसे हमसे मतलब नहीं है, लेकिन हमार बिटिया बनाए के नहीं देई। हे जी, मैं चूल्हे पे खाना कैसे बनाऊंगी? मुझे नहीं आता चूल्हे पे खाना बनाना। अरे डार्लिंग जानू, तू तो कहत रहे हम कुल में हई, चाहे जैसन हमें रखो, हम कुल में रह लिया। तो का करी बताओ, अगर घर में रहे चाहत आयो, जानत हो अभी कहूँ हम लिहे हुए ना ही घर जर जमीन और कुल, अभी पैसा धीरे धीरे कमाब, कहूँ घर बनवा लिया, यहाँ से भाग जावा जाए, ठीक है? लेकिन अगर ये घर में रहे का तो पैसा तो खाए के पड़ी, खाना तो तू ही पकाओ के पड़ी। हाँ, का कहती हूँ? हाँ, सही बात तो है। अब जब कोई नहीं देगा पका के तो हम लोग को खुद ही पकाना पड़ेगा। ठीक है, तुम्हारे लिए सिर्फ जानू, तुम्हारे लिए मैं ये भी करने के लिए तैयार हूँ, खाना मैं पका लूंगी। अम्मा, टेंशन नहीं बाटे। हमार जानू पकाई है खाना। हाँ, तू आराम करो, हमार जानू सबके खातिर खाना पकाई है, तू टेंशन ना लियो, ठीक है? हम का टेंशन लियो? टेंशन तू लियो अपने का, हमार टेंशन ना लियो। हाँ, चल ले बिटिया। ए जानू, खाना बनाए लियो ना, तब बतायू, काहे से भूख बहुत तेज के लाग बाटे हमरे। तब देख हम जाए तो बाटे, थोड़ा हमें काम है, फिर आइत है। तब वही लागे खाना पानी खाई के तब हम अपने ऑफिस निकलब सरकारी नौकरी के लिए, ठीक है? ठीक है जानू। हाँ, तो कह दियन हम कि हम खाना पकाई लेबे, लेकिन कैसे हम पकाई समझ में नहीं आवत है। चूल्ह कैसे का करी, ये ऐसे बरी, ऐसे हम खाना बनाई पे हम जर नहीं जाब। अरे दादा रे दादा, सब्जी भी नहीं कबो काटे ही, हमार हाथ ना कहूँ कटी जाए, रोटी भी नहीं बनाई, हमार हाथ कहूँ ना जली जाए। अब हम का करी, कैसे का करी? लेकिन मर्द तो सरकारी नौकरी वाला पाही ना, जतई मर्द हाथ से निकल जाई ना तो जानो हमार सपना टूटी जाई। अब हमें कुछ तरह कुछ करे ही पड़ी, वैसे भी कुछ पावे के लिए वो करे के परी, जौन हम कबो ना किहे हई। हमनी के बेकार कैसे बनाई के धई देई, आ नहीं के पेटवा में जाए चाहे, चाहे कच्चा चाहे पक्का, हाँ? नी बेकार जाए तो बनाई के धई देई, तो जेकर गर्ज परी जे खाई। और वैसे भी हमरे सब शहरी ठहरेन, नीक बेकार कुल खाई के हमरा सूत जाई था, पचाई लियाई था, ला बनाई लियाई था, जौन नीक बेकार बनाए पाई। हाँ, खाना खाए तो एकदम मजा आएगा, मजा। सब सोचत है कि हमरे खाने में पानी पकावे के नहीं आवत है, लेकिन हम इतना अच्छा खाना पकाए वो चूल्हा पे कि खाए के ना सब अंगूरी चाटत रहा, अंगूरी, इतना गजब का। हमार स्वामी तो कहत हैं कि वाह, वाह जानू, का खाना बनाई हू, एकदम लाजवाब, बेमिसाल। हमरे खाना का तो कौनो तोड़ नहीं है, न कौनो जवाब। ए, घर की नौकरानी, लो इतना बर्तन और निकला है, खनिया के ले आई हूँ मैं किचन से, लो इसको भी माज दो। अच्छा, हमार बिटिया घर के नौकरानी, आ ये हमरे घर के महारानी। रुक जाओ, कसो ढील करित बाटे, घबराओ ना। अबही बिटिया के महतारी जिंदा आई। हाँ, ठीक है, लावा जा रखा जाए, माज देता है। हे गोरहर का जुल्फा है पतर सुटका, तनी हमसे मिलाओ तो, यहाँ ताका तो, यहाँ ताका। वाट बूढ़ा, क्या है? वाट तो तब्बा हम तहार लगाई देता है। ये जानो कि झटवा पकड़ना है, उठा पटकन नहीं दाएं से। इके कहाँ ही बर्तन मजवावे के कहत हू? हमरे बिटिया के तू काम फुरमावत हू? घर के तू महारानी, हमार बिटिया घर के नौकरानी हुए? वो हमार बिटिया हुआ, बिटिया। घर के पतुआ नहीं हुए। ई घर के पतुआ तो तू हो ना? यस, माय बूढ़ा डार्लिंग। डार्लिंग हुए वो दहिजरा पूत। हम तोहार डार्लिंग नहीं हुए जानियो। देखा अपने बस में कई दियो, करे खवाए दियो हमरे बेटवा का, हमरे बेटवा के नौकरी पर राज करत है जौन। हाँ, उ होई तहार डार्लिंग, हम ना होई तहार डार्लिंग, समझे कि नहीं? जबनिया सीधा से निकाली ना, राखी लगा खरखरा खींच के काट लिया जबनिया, जान लियो चाकू से। ओह my God, जबान भी काटती हो सासू अम्मा? बहुत कुछ काटी था। हाँ, सीध कायदे से, सीध कायदे से बर्तनवा लइका बैठी जा माजे धोवे। हमार बिटिया नाई माजी धोई, जानियो कि नाई? कहूँ के बाप के नौकर ना हो, ना नौकर लाए रही हो हमरे बिटिया के कहूँ से, जानियो कि नाई? हमार बिटिया का काम नाई करी। उठाओ, ए मटका बिटिया, उठाओ, उठाओ, थोड़ा करा जरूरत ना है काम बहुत, उठाओ, जे खवाए है, जे बनाए है, जे माजी धोई, जे खाए, तो जरूरत ना है, उठाओ। बहुत करियो धरियो, बहुत आज तक बलिदान दियो, बहुत मेहनत पसीना बहायो। आज तोहरे ही दम पे उ दहिजरा पूत राज करत बाटे, नौकरी चाकरी पाए जौन हाथे में एक रुपया नहीं तोहरे धरत है, तोहर एहसान तक नहीं मानत है। उठो, उठो, जरूरत है बेटा तुम्हें कुछ काम धाम करे का, बहुत होई गया बस, अभी बुढ़िया बर्दाश्त ना करी। आए के सीधे कायदे से बर्तन माज दियो, नहीं तो फिर हमरे घर से निकल जाओ। डार्लिंग, ए डार्लिंग, देख रहे हो, जब देखो तब ये बुढ़िया धमकी देती रहती है, मेरे घर से निकल जाओ, मेरे घर से निकल जाओ। हम तो कहते हैं आज ही निकल चलो हम लोग इस घर से। अरे डार्लिंग, समझा करो ना। कहित बाटे पैसा वैसा बिटोर लियो, ओकरे बाद में घरे बनवाए के रेडी करत है। और ओकरे बाद में ना हुए, हमरे सब शहर बाजार में फ्लैट सलेट लेके और वहीं रहा जाई, या ना आवा जाई। बस कुछ दिन का परेशानी है, मैनेज कर लेना जानू। ठीक है, सिर्फ मैं तुम्हारी वजह से मैनेज कर रही हूँ। हाँ, नहीं तो मैं ना, मैं कुछ भी नहीं करती। मैं एकदम परेशान हो गई हूँ काम करते करते। एक तो धुआं धक्कन लग रहा था मेरे आँख में, मेरा आँख एकदम सूज गया है। काम करते करते तो मैं तो थक गई हूँ। हाँ, एकदम ये लोग ना मुझे परेशान करके रख दिया है इधर। जा रहे हो ना जानू, मेरा एकदम सेहत खराब होता जा रहा है, मेरा सुंदरता घटता जा रहा है यहाँ पे। हाँ, हाँ, बड़ी सुंदर है छछुनरिया, तोहर सुंदरता घटता जा रहा है। उठिए, मैं माज लूंगी, उठिए। हाँ, हाँ, उठित है, उठित है। बस हमारी एक बार मकसद पूरा हो जाए, उसके बाद में फिर देखना। जितना मैं बर्दाश्त कर रही हूँ ना, उतना ही बार, लेकिन ये बर्दाश्त करने के लायक नहीं। बताओ, मैं बनी हूँ काम करने के लिए, मांजने धोने के लिए, हाँ? मुझसे लोग काम कराते हैं, लेकिन कहा नहीं है कि मेरा गर्ज है, और गर्ज पर कुछ भी करना पड़ता है। इतना दिनों के बाद तो सरकारी नौकरी वाला मुर्गा मिला है, इसको छोड़ दूंगी ना तो जानो बड़े घाटे में हो जाऊंगी। हाँ, तो इसी वजह से ये दो चंद भर के काम से अगर मैं भागूंगी ना तो अपने लक्ष्य तक नहीं पहुंच पाऊंगी, जो मेरा लक्ष्य है। हाँ, जो मैं चाहती हूँ ना उसको मैं पा के रहती हूँ। बस कुछ दिनों की और बात है, फिर मैं सबसे निपट लूंगी, सबको उनका औकात दिखा दूंगी। 4 साल बाद। ए डार्लिंग, जानू, हई पकड़ो, ये पूरे 10 लाख रुपया, ई रख लियो अपने पास हिफाजत से। आज तक जितना हमार सारा कमाई है, सब हम तुम्हें देते आई। बस हमरे सबके पास रुपया बहुत अधिक होइ गा है। बस जब हमें जरूरत लागी तो हमें दे दियो। बस जौन काम खातिर हमरे सब पैसा बिटोरा जात है, उ हमरे सबका हाली से पूरा होइ जाए। बस जल्द हमरे सब कहूँ अच्छा सा फ्लैट देख के और लइके यहाँ से हमरे सब दूर चला जावा जाई। हमरे सबके पास बहुत अधिक पैसा होइ गा है भाई, सरकारी नौकरी वाला होई तो काहे से नाई, हाँ? और का जानू, मने 4 साल से कमात है, सरकारी नौकरी करत है, 2 लाख रुपया महीना पावत है, और तो काहे नहीं हमरे सबके पास अधिक रुपया हो जाई? और जितना आज तक कुल पैसा हम ही देते आए हो, अब बहुत हिफाजत से तोहार पैसा धरीता है। या जानो, 1 इतना सम्हारन मेहरारू तू पाए हयो जानू। हाँ, हाँ, जानू, तो हइये है। नीक मेहरारू तो हम पइबे करे हैं। हाँ, कितनी सिरजन सम्हारन हमार मेहरारू ही, हमार रुपया पैसा धन दौलत कुछ सिरजे सम्हारे रहत ही। हाँ, आखिर विश्वासे तो हम तुहे दिए तो है। तू नहीं सम्हरबू सिरजबू तो आखिर के सम्हारी सिरजी? हमार जानू, ऐसे तू हमरे ऊपर विश्वास करते रहो, हम तोहार विश्वास कब्बो ना तोड़ब। हाँ। तबे तो हम तुम्हें 10 लाख रुपया देखते तुरंते देइत है। ये हमार बहुत बड़ा डील भा एक जने से। हाँ, तो हमें तुरंत कैश दे दिहिन। तो ई नाते हम तुम्हें ही पैसा देइत है सम्हारे के। जितना आजकल, आज तक कुल पैसा रुपया रहा, सब तुम्हें हम दिए हैं। हाँ, लियो सम्हार के रख दियो। ठीक है, ठीक है जानू। थोड़ा अपनो कति गुरिया गहना हार वार खरीद लियो, अगर तुम्हें जौन अच्छा लागे तो बता दो, चलो सोनारे की दुकान पे कि तुम्हें खरीद दीत है। का चाही तुम्हें? अरे, हमें कुछ नहीं चाहिए, हमें सोबर सिंपल सबसे अच्छा लागत है। हमें गुरिया गहना कुछ नहीं पसंद है। हाँ, तू हमें सिर्फ रुपया लाए लाए दियो, बाकी हमें कुछ नहीं चाहिए। आज 4 साल से तू ऐसे कहा थी, हमें कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए, सिर्फ रुपया पैसा लाए लाए दियो। अच्छा ठीक है, जब तुम्हें कुछ नहीं चाहिए तो हमरे तो कुल होबे करे। है लियो पैसा सम्हार के रख दियो। ठीक है डार्लिंग। अरे तू? हे सजनवा, आज 4 साल ले बीत गए, हमें बहुत खुशी है सजनवा। ई नाई कि तू हमसे दूर होइ गयो, ई कि तहार सरकारी नौकरी लाग गए, तू ढेर ढेर कमाए लाग गयो, अच्छे से अपन जिंदगी देखत है, करत है, रुपया पैसा कमी नाई बाटे, चाहे फ्लैट में ले ले, चाहे घर द्वार बनवा ले, चाहे जर जमीन खरीद लियो, कुछ भी कर लियो सजनवा, बस तू खुश रहे सजनवा, तोहरे खुशी में हमार खुशी है। चलो तोहर मेहनत रंग लाई गए, हमें इहे खुशी है कि चलो हमार सजनवा कुछ न कुछ तो कई लिहिस, कम से कम अपने जिंदगी में अपने बल पे खड़ा होइ गए। दुख दुखवास जानो अपने जिंदगी का काट लाई गए, अपने जिंदगी में खुश हइन, अपने मन के मेहरारू पाई गए, नौकरी पाई गए। हमार सजनवा खूब आगे जाए, खूब आगे बढ़े, उनके जिंदगी में कबो दुख ना रहे। बस हम इहे भगवान से हमेशा प्रार्थना करीत है, हमें गलत ना समझे, हम ये घर में अब पतोह बन के ना, हम बिटिया बन के रहित है सजनवा। लेकिन का करी, तोहसे बियाह भा रहा ई नाते जौन आदत पड़ गए तौन हम नाई भुलाए पाइत है, और हम पतिव्रता स्त्री हुई नाते हम तुम्हें सजनवा कहब नाई छोड़ पाइत है, हमें माफ कर दियो। माफी तो हमहू तोहसे मांगे चाहत रहेन, लेकिन मांग नाई पावत रहेन। कैसे नौकरी के पीछे ना तोहार बहुत बड़ा हाथ है। हमें रियलाइज भा कि आज हमें मेहनत करके आज तू हमें पैसा कौड़ी ना दिए होते तो शायद हम सरकारी नौकरी ना पाए होते। लेकिन अब का करी, हम सरकारी नौकरी लाग गए, हमार मन भटक गए, हम अपने मन के मेहरारू हेरत रहेन, पाए गए। अब हम अपने जिंदगी में खुश अही, लेकिन जौन हम तोहरे साथ कियन ओकरे के लिए हम माफी मांगीथ तोहसे। ए सजनवा, आज हम 4 साल से कहित है, अभी भी कहित है, तोहरे खुशी में ही हमार खुशी है। तुम्हें अगर उ बहिन के साथे खुशी मिलत है तो तू खुश रहो, बाकी हमहू खुश है। हाँ, काहे से हम अपने पति के देखित है ना हंसता खिलखिलाता चेहरा, तो हमें बहुत सुकून मिलत है। हाँ, अब बाकी हमार चिंता ना करो, अब तो हमार भगवान सहारा है। हाँ सजनवा। ठीक है ना, अब हम जाइत है दफ्तर, हमें लेट हुअत है। ए सजनवा, खाए वाए कुछ, खाना वाना खाए हो कि नहीं? ना खाए हो तो चलो निकाल दे, खा लेता अपन, जा वही लागे। नहीं, खाना तो नहीं खाए है, भूख तो लगा नहीं रहा, तो इसे नहीं खाए। नाही सजनवा, भूखे पेट ना दफ्तर में नौकरी नहीं कर पाइबो, तू अच्छे से काम नहीं कर पाइबो। तो ऐसे अच्छा है कि पहले पेट भर खाई ले, कहा नहीं है पहले पेट पूजा तो फिर काम दूजा। चलो पहले खाई ले, तो वही लागे जा। इतनी अच्छी नीक पतोह रही हमार, लेकिन भगवान हमारे सुजार दीस ओकर जिंदगी। बताओ, ओकरे अंदर कितना दर्द बाटे हम जानित है, लेकिन हमार बेटवा नाई समझत है। ठीक है, आज 4 साल बीत गए, रोवत बिलखत हम देखे ही अपने पतोह के आड़े आड़े कितना रोवत ही, अकेला महसूस करत ही। लेकिन ठीक है, कौनो बात नाई है, जब हमार बेटवा मुँह मोड़ लिहिस, हमार बेटवा एहसान नाई जानिस, लेकिन हमार पतोहू भी साथ नाई छोड़िस। ठीक है, भगवान एक ना एक दिन जरूर जरूर सबक सिखाइए हमरे बेटवा का। काश एकर आँख खोल लेतिन भगवान तो कतना नीक होइ जात, एका सबक सिखाए देतिन। काश दोनों जने के जोड़ी ऐसे हमेशा बरकरार रहत, दोनों के मिलाए देतिन भगवान तो बहुत अच्छा रहत, मिलाए देतिन। काहे कि अब ही हम सहारा है अपने पतोह के, बिहान के मर वराई जाब तो हमरे पतोहिया सहारा किए बनी। आज 4 साल से बिटिया समझ के हम राखे है, बिटिया मानी जानी त कबो एहसास नाई कराइन कि तू हमार पतोह, बिटिया समान हमेशा माने। लेकिन जब बिटिया माने हैं तो विदा करे भी तो हमार फर्ज है। हाँ? कब तक ऐसे अपने लगा राखे रहब? और जब तक जियब तब तक राखब, नाई जियब तो हमार बिटियावा कहाँ जाई? हम चली तो अपने बिटिया से बात करी तो है, और अच्छे अच्छे हम इहू का कहूँ ना कहूँ बढ़िया घर में देख के अच्छे लड़के से बियाह कराई जाई था। करेजा पे पत्थर रख के, काहे से बेटवा जब हमार मुँह मोड़ लिहिस तो अपने बिटिया का भी, अपने पतोह का भी बढ़िया जगह ही बियाह कर देता है, अपन खुशी खुशी जाए अपने घरे रहे, अपना जिंदगी सोचे। ई जिंदगी आज नाई कटी जाई, बहुत लंबा है जिंदगी, काटत काटत कटी। दुख सुख की आखिर देखी हमरे बिटिया का, हम पठावे के परी कहूँ ना कहूँ, देख सुन के अच्छे घराना में बियाह कर दी था अपने बिटिया का, हाथ पैर लाल कई के। व्यतीत है, नाहीं हमार कौन जिंदगी के ठिकाना है। बुढ़वा तो चली गए, हम कभी आँख मूंद ली, कौनो भरोसा नाहीं है, कौनो भरोसा नाहीं है। अम्मा, ई तू का कहत आयो अम्मा? हम अब शादी, दूसर शादी? नाहीं, नाहीं अम्मा, ई हमसे ना हो पाई, ई हमसे ना हो पाई अम्मा। ए बिटिया, हाथ जोड़ी तो तोरे आगे, कइ ले अपन दूसर बियाह, कइ ले, आखिर कौदी कैसे पड़ी रहबे अकेले? जिंदगी बहुत लम्बा है बचवा, ऐसे नाहीं कटी, काटे कटी। जाने वो सबका एक जिंदगी में दुख सुख का सहारा हुए के चाही, तबे तो बाप महतारी भेजत है इन बिटियन के कि जहाँ वो घर बसे, वो के जिंदगी आगे बहुरे। ऐसे कौदी के केहू के नाते ते अपन जिंदगी खराब करबे और पड़ी रहबे? हमार कौदी के जिंदगी है, कब तक तोका हम अपने लगे रखब? हम कब आँख मूंद ली, कौनो पता नाहीं है बचवा। कइ ले दूसर बियाह, कइ ले। अम्मा, तू हमरे सामने हाथ ना जोड़ो, हाथ ना जोड़ो अम्मा, हमसे ना हो पाई, हमसे ना हो पाई। मैं अपन बिटिया मानत हूँ ना, बिटिया मानत रही ना, तो काहे तू हमें पटावत हऊ, काहे? बिटिया मानी तो बचवा तब तो पठाइत है, पतोह मनतन तो काहे पठौतन? हमार बात मान ले बिटिया, कइ ले दूसर बियाह, कइ ले, कइ ले। हमार पुतवा 4 साल से अकेले घुटत है, हम जानित है। तोरो अपन जिंदगी है, तोरो अपन परिवार रही, तोरो अपन भविष्य रही, काहे अपन जिंदगी केहू के नाते खराब करत है? जा, जी अपन जिंदगी, कइ ले दूसर बियाह, कइ ले। ए बहिनी, देखत आयु, देखत आयु अम्मा का कहत आइन, अम्मा के समझाओ ना कि अम्मा के बिना हम ना रह पाए, हम अम्मा के दुख सुख का सहारा हुई, मैं चली जात अम्मा के सेवा पानी के कैसे करी, और हम दूसर बियाह ना कर पाए। बहिनी, समझाओ ना अम्मा का, हम यही जिंदगी अपन गुजार लेब, दुख सुख काट लेब, सब कर लेब, लेकिन हम ई घर छोड़ के कहूँ ना जाब, कहूँ ना जाब। ये हमार घर हमार आखिरी निशानी, हमार जिंदगी हुए, हमार ई परिवार हमार जान हुए, हम जिंदगी और जान दोनों के छोड़ के कहूँ ना जाब, कहूँ ना। अरे भौजी, वैसे गलत नाहीं कहत ही अम्मा, सही कहत ही। आखिर करबो नाहीं बियाह तो कैसे तोहार जिंदगी आबाद हुई? ऐसे केहू पीछे अपन जिंदगी ना बर्बाद करो भौजी, ना करो, सही कहत ही अम्मा। ओ बहिनी, ऐसे सोचत ही, हमार कौनो जिंदगी बर्बाद नाहीं होता, मैं कहूँ नाहीं जाएगा, मैं बियाह शादी नाहीं करे का, हम नाहीं कर पाएब। हम जेका अपन साजन मान लिहन तेका हम जिंदगी भर मानब। हम पतिव्रता नारी हुई, हम अपन धर्म ना छोड़ब। मैं से अपने पति के छोड़ के दूसर बियाह ना करब, भले से हमार पति एक नाहीं 10 मेहरारू ले आवे, लेकिन हम उन्हीं का अपन पति मानब। और जब एक बार हमार बियाह होइ गया तो हम दोबारा ना करब, ना करब दोबारा बियाह। अम्मा, अम्मा, अम्मा। का भा सजनवा? का होई का? का होई गा तू, हैं? हमार मेहररुआ, मेहररुआ हमार। का भवन है? का होई गा? तबीयत खराब होई गा का? बीमार उमार होई गई? हाँ? का होई गा सजनवा? बोलो ना का होई गा? हमार बहुत जरा डराई गा। सजनवा बोलो ना। हमार नाई, वो अपने आशिक साथे सारा रुपया पैसा लेके हमार कुल भागी गए, भागी गए। हाँ, भाग गए। हमारे सारा कमाई, सारा मेहनत कुल लेके भाग गए। अरे दादा, वो 10 लाख रुपया हम कैश दिए रहे, एक जने से हमारे डील भय रहा, वो कुल लेके भाग गए। हम बर्बाद हो गए। 4 साल से, 5 साल से सारा पैसा वही कुल दियत रहे। सारा हमार मेहनत कुल लइके भाग गए, भाग गए हमार कुल ये मेहनत। मैं धोखा दे दी, अपने आशिक के बुलाए कुल लइके भाग गए, भाग गए रे ददई। हे सजनवा, सजनवा, रो ना, रो ना तू। पैसवा लइके भागा है ना, तू है तो लइके नाहीं भागिस ना, तोहार तो जनवा ठीक बाटे ना, हैं? बस तू ठीक है, सही सलामत है, 100 रुपया बहुत आ जाई सजनवा, जाए दिया, जाए दिया, ले जाए दे रुपया में खुश है तो खुश रह दे, जाए दिया सजनवा, रोओ ना तू, रोओ ना। अरे नाहीं सजनिया नाहीं, हमार जनवा नाहीं बख्शत, उ तो का उ जहर वाला दूध नाहीं पियन, जहर में दूध मिलाई के हमें दई के गए रही, रतिया के जानिस कि पी के सूता आइन ला और सुबेरवा भाग जाई, वो जानिन पी लीन दूधवा, लेकिन हम दूधवा नाहीं पिए रहे, वही दई के भुलाई गए, सोई गए। सुबेरे देखी तो सारा रुपया पैसा जा, सारा सब कुछ हमारे लइके भागी गए, सब कुछ। और दूध में देखी तो दूध एकदम हरियर हरियर भय रहा। हमार जान लेक तुरी रही और ऊपर से हमार रुपया पैसा भी लेक तुरी रही। हमार जानी दुश्मन नहीं सजनिया, जानी दुश्मन। ओ हीरा मोरे मैया, बार बार भगवान बचाए लीन हमरे भैया के, बार बार। हे भैया, हमें लागत है तोहार दुश्मन उश्मन रही, कौनो शहरी दुश्मन। सही कहत हो बहिनी, उ हमार दुश्मनवे रही। नौकरी ओकर लागे के रहा हमरे दरिया पे, लेकिन हमारे लाग गए, हमरे मेहनत से, हमरे सजनिया के रुपया से हमार नौकरी लाग गए। ओकर एक नंबर से नीचे आइ गई, नाते हमें बर्बाद करे के लपटिया नहीं, हमें मारे के लपटिया नहीं से हमें जहर दे के हमार रुपया पैसा सब भागे जात रही लेके। जहर तो दियस पर हम खाए नहीं, लेकिन रुपया पैसा सारा लेके हमार भाग गए, हमसे बदला लिया रही, बदला। सजना, जाए दो, जाए दो, तोहार भगवान रक्षा करी। हम भगवान से दिन रात इहे मनाई थे कि हमरे सजना कुछ ना हुआ। हमार प्रार्थना फलित होई गए, तुम्हें कुछ ना ही, बस हमें ये खुशी है सजना, बस तू खुश रहो और कुछ नहीं चाहिए। रुपया पैसा जाए दियो, ज्यादा से रुपया पैसा बहुत आई सजनवा, जाए दियो। ये सजनी, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई तुम्हें पहचाने में। तू हमरे लिए का गए का की हो, लेकिन हम तेरे लिए कुछ नहीं कर पाए, कुछ नहीं। एक ठो लुगरी तक तुम्हें नहीं लायक दिया, तू खून पसीना बहाई हो हमरे कती, हमें नौकरी दिलावे कती दिन रात मेहनत की हो, लेकिन हम तोहरे लिए कुछ ना कर पाए सजनिया। आज से जान जी, अब जितना सांस लिए सब तोरे नाम पे। अब तुम्हें हम अकेला कबो ना छोड़ब, तुम्हें हम दुनिया का सारा खुशी, दुनिया का सारा प्यार दियब। सजनिया, जौन गलती भा हमसे 4-5 साल के बीच में, वो गलती हमार क्षमा कर दो। गलती क्षमा करे के तो लायक ना है सजनिया, लेकिन दोनों जने के साथ आगे हाथ पकड़ के बढ़े के तो हमें माफ करे के पड़ी सजनिया। तू ओकरे बाद में हम कबो शिकायत का मौका ना दियब सजनिया। तू हम दुनिया का हर खुशी लायक तोहरे कदमों में डाल दियब। एक बार विश्वास कर लो सजनिया हमरे ऊपर, एक बार। नहीं, नहीं जी, हमसे विश्वास ना हुई, ना हुई विश्वास हमसे। काहे नहीं बच्चा, काहे नहीं तोसे विश्वास होई? एक बार विश्वास कई के देख ले हमरे बचवा पे। के जाने ई विश्वास कायम कई दिया तू। हाँ? जिंदगी आज नहीं कटी। केहू ना केहू सहारा चाहिए, तही तो कहते हैं पतिव्रता नारी हुई। तो जब भगवान तोका अपन पति वापस कई दीन, तो काहे इनकार करत है लिए में? हमें लागत है भगवान हमरे बेटवा के जान ही नाते बख्शिन कि ओकर पत्नी ओकर इंतजार करत ही। अपन बना ले हमरे बेटवा के, जिंदगी में आगे बढ़ जाए, सब भूल भुलाए के दोनों जने खुश रहो, एक साथे रहो, सुखी में रहो। और ई बुढ़िया माई के कहा जाए, बहनी हमार बात मान के हमरे बेटवा के हाथ में हाथ मिलाए के एक दूसरे के साथे कदम से कदम मिलाई जिंदगी में आगे बढ़ो। हम ये चाहित है, ये चाहित है। हाँ भौजी, और का जिंदगी में रखा है? तुम्हें भगवान तोहर पति वापस कर दीन, इससे बड़ी खुशी और का हो सकत है? अपना ले भैया के भौजी, माफ कर दो भैया के, माफ कर दो। ठीक है, ऐसन गलती अब से तो ना करबो ना। हमें तो छोड़ के कहूँ ना जाबो ना। कहूँ सुंदर मेहरारू देख के तोहरे मन फिर से फिसल गए तो का करब हम? हम तो कौनो घाटे ना लागब। परी से भी परी मेहरारू आके हमरे सामने खड़ी हो जाए, तब कौनो मेहरारू के नजर उठाए के नहीं देखब। काहे से हमरे मेहरारू इतना सुंदर नहीं हो सकती? काहे से हमरे मेहरारू के दिल सुंदर है, मन सुंदर है, सीरत सुंदर है। चमड़ा तो, सकल सूरत तो दिन के हिसाब से ढल जाता है, ही माटी हुए, लेकिन जब दिल सुंदर रहा तो, सीरत सुंदर रहा तो जिंदगी भर सुंदर दिखाए लागत है। हम बहुत गलत करें जौन अपने जिंदगी में, जौन अपन जिंदगी सुधारा चाहित, अपन गलती सुधारा चाहित, हमें माफ कर दो, हमरे साथे जिंदगी में आगे बढ़ो, हमें तोहार जरूरत है सजनिया, हमें तोहार जरूरत है।